अरे दादा हो रे माई, अरे दादा हो रे माई, अरे दादा हो रे माई, बहुत तेज चोटाई गएन, गिर परेन ही। अरे दादा हो, अरे दादा हो रे माई, अरे दादा हो रे माई, केउ बचावे, केउ आए हो? का भय रे मोटकी, यहाँ कैसे ते गिर पड़ल? बहुत तू यहाँ बाहर चले ली, घरा नाई रुक पइबू, गोड़वा म तोहरे जंजीर बान्हे के परी। तुहें खाली बतकही और चले कहि दियो दिना भर। एक दर पर पड़ी रहो वैसे, कुछ नहीं उठाए उठाए तुहें, मरो वहीं। अरे दादा हो रे माई, बहुत तेज चोटिया लग गइल है। झिनकू क पापा, उठाई लियो, नाई चलब, कहियो नाई चलब। तू मरो चाहे जियो, तुहें कब्बो नहीं उठाई, वहीं पड़ी रहो तू। तुहें 50 दाईं रोके ही कि यहाँ से वहाँ ना चलल करो। तुहें तो बतकही खाली, दुइ ठो मेहरारू मिल जाए तो दिने क दिना तू बतकही में पास ही। अरे का भय हो बड़की भौजी, यहाँ तू खड़े उतान परल ही, का भय, कैसे गिर परे? अरे दादा हो रे माई, अरे दादा हो रे माई, अरे सुखे भैया, उठाई लो हमके। ई झिनकू के पापा हमें नाई उठइहैं। अरे दादा हो रे माई, बहुत तेज चोट लागल है। सुखे भैया, ले चलो कहूँ हमें, पट्टी उट्टी कराए लाओ। अरे बड़की जिज्जी, बहुत ज्यादा चोटाई गई। ये रही हम कैसे गिर पड़ी बड़की जिज्जी? अरे जल्दी लेके जाओ, पट्टी उट्टी कराओ बड़की जिज्जी, बहुत तेज चोट लागल है, मुँह देखो कुल फूटल उटल है। निरहू भैया, लेके जाओ जल्दी से, बड़की जिज्जी के पट्टी उट्टी कराए, दवाई ववाई ले लियो। अरे ललका भौजी, नहीं एक परग हम नाई लेके जा, मरे चाहे जिए, बहुत चले लीन, एक दर पर तू नाई रह सके थिन। ई दहिजरक पुतवा हमें देखे जरत है, चोटाई गए हमार पट्टियो नहीं करावे लेके जात है। अरे दादा हो, बहुत तेज पिरात है। ई दहिजरक पुतवा चोटान होत तबे का पता लागल होत। अरे दादा हो, अरे माई, बहुत तेज पिरात है। अरे निरहू भैया, लेके जाओ जल्दी, पट्टिया उट्टिया कराई लियो। ना इतना रिसियाए के चाही। बड़की भौजी कहूँ घूमे ही निकल गए होइहैं, बैठे बैठे जियरा कचाई जात होई। ते सारे सुखवा चुप रहो, ये बीच में ना ते बोलल कर। ये मरे चाहे जिए, एकर पट्टी उट्टी नाई कराई। एक दर पर ती बैठ नहीं पाई, और बतवाए के कहि दियो और चले के कहि दियो, दिन भर इहे एकर काम है। अरे निरहू भैया, काहे गुस्सात हो? ले जाओ, तनी भर कराई दियो पट्टिया उट्टिया। तोहरे ही मथवा भीजी, नाई करइबो पट्टिया उट्टिया तो। ई दहिजर पुतवा हमार पट्टी करावे जाई। अरे सुखे भैया चलो, ललका बहिनी चलो, पट्टिया करवाए लाओ आप दोनों जने। ई दहिजर पुतवा हमार नाई जाई करावे। का घूमे कहि दियो, दिन भर घूमी, काम धंधा तो दिन भर के करी नहीं। अब बतकही देखो। तहीं तो कुल कमाव करे थे, करे मोटकी। तहीं कमाए के लेके आवत है, तहीं घर के खर्चा खुराकी चलावत है। हम काम धंधा नाई करीत है। तहीं तो कुल के काम धंधा करे थे। अरे दहिजरू पूत, कौन काम धंधा तू करत हो दहिजरू पूत? नहीं, कौन काम करत हो दहिजरू पूत? ना घरे कई वई के हार वहार से आपन कुछ खेती बाड़ी कई के आपन बेच बाच के ना खर्च चलाई तो दहिजरू पूत तू काम करत हो। खाली बैठ के खाओ, बस दाँव पाओ, बस चोरी कई के आपन चल दियो दारू पिए। दहिजरू पूत, चोटाई गए ही, पट्टिया करावे के लिए अबे पैसा लागे हुए, यही नाते नहीं जात हो दहिजरू पूत तू। हाँ, हाँ, मोटकी, एक पैसा नाहीं दियब, ना जाब पट्टिया करावे, जा ते मर। जब हम नाहीं कुछ करी था, तो तहीं जा आपन। अरे निरहू भैया, इतना नाहीं खपा रहे के चाही, ले जाओ भौजी के पट्टिया कराई दियो। देखो, अखिया उखिया के लगा कुल करिया होइ गया है, बहुत तेज चोटाई गई हिन भौजी, ले जाओ। ते सारे सुखवा, ये बीच में ना पड़, पत पत्नी के बीच में ना ते पड़। ये हमार मैटर हो, हम देखब सुलझाइब। ते बीच में ना बोलल कर, ते जा इनसे भाग, आपन काम कर।